अबहीं एक्को ग्राहक देखाए नाहीं पड़ते। अरे अम्मा, जब चुपचाप खड़ी रहबो, तो का केहू जानत है कि तुम आम बेचे आई हो? अरे कलुआ, काव कही रे? अरे बड़की अम्मा, ऐसे चिल्लाओ, "ले लियो आम, पाक पाक आम, ले लियो आम, ताजा ताजा आम।" ई तो तू सही बताओ रे कलुआ, अब्बे देखे हम कस गोहराई थे सबका, और अब्बे तनिके भरे महिया का हम पूरा हुर्र करी थे ठेला भर के आम आपन। ले लियो आम, ले लियो आम, बढ़िया बढ़िया ताजा ताजा पाक पाक ले लियो आम। बहिनी ले लियो, भैया ले लियो, तोहरे मुहारे पे आवा आम। मोटका जिज्जी भी चैन करिन, ले लियो आम, ले लियो आम। अरे बड़की अम्मा, अब बढ़िया से बेचे हुए आम, देखो तोहर के बिकात है आम। अरे माता जी, ई बताओ कि कैसन दियो आम? तू दहिजरक पूत, हम तुहे माता जी देखाई परी थे? तू आम लियो चाहे चूल्ही भार कहिया जाओ, दहिजरक पूत नहीं कहे, लेकिन हम्मे माता जी ना कहो। भगवती गाड़ू नहीं कहे, तू हमार 20-25 साल उमरिया बढ़ाई दिहो। अरे माता जी, तू इतना रिसियात काहे हयू? एक बात बताई, तू चुपचाप इज्जत समेत अपने ना निखर लियो, नहीं तो बताई दी थे, बस खाली तोरिया मोरिया बचा है, उहे होई जाए। अरे बड़की अम्मा, बहुत नीक कही तू इन्ने। दहिजरक पूते के तनिको तमीज नाहीं रहा बोले कहिया। यही में कहे चाही केहू कहिया, जे जेकर उमर देखे तस जेकर कहे चाही। अरे 25 साल के बिटिया हुए और 20 साल के लड़का हुए तो का ओका चाची कहे? ई तो पता नहीं कहाँ चले गए हमरे चिंकिया के बप्पा, अबहीं देखाए नहीं पड़े। कहे ना तू चलो हम आई थे, और ई देखो ये अबहीं नहीं आए, इतना देर होई गवा, दिमाग खराब किहा है, रिसिया लगवावत है। हे बड़की अम्मा हे, कहा तो हम जाए घर देख ले कि बड़के बप्पा काव करत है और अपने सथवा बला ले उन्हें। नहीं कल्लू नहीं, तू जाओ ना, जब तक हम हियाँ है ना तब तक तू हमरे सथवा रहो। अब्बे अउते होइए तोहरे बड़के बप्पा। आई गयो तू, ई बताओ काव करत रहो घरा, कौने दीदी बहन से बतुआत रहो? अरे भैंसिया। काव कहो तू, काव कहो है? अरे जौन तू भैंसिया राखे हयू, वही के पीछे बाझ रहे के परत है। जैसे वैसे हटो तनिको, तैसे मुड़ी उठाए के ताके लागत ही। जैसे तनका पिसान उसान चलाओ, तैसे फिर खाए लागत ही, और जैसे उ खतम होत है, तैसे फिर खड़ी होके ताके लागत ही। हमार तो एकदम से जीव कच्चा होई गवा। सबेरे से हमें कुल्ला चाय नहीं पियन है, ठेला लेके गाँव गाँव घूमी थे, एको चक्कर नहीं सोचे है कि मोटकी कुछ खाए पिए नहीं जाई, हम देखी, ओ आवे खाए पी ले। और आयो रहा तो कुल्ला चाहवे ले होते हम खातिर, तनको चिंता नहीं है हमार। ठीक है, अब हम जाई थे, और जब तू आई गए हो तो बेचो। हम जाई थे, और जब खाना वाना बनाए लेबे, सब संदेशा भेजबे, तब चला आयो खाए। का भय रे कलुआ, का केहू कुछु कहिस है? मोटकी इतना रिसियानी हमरे ऊपर आ? हाँ बड़के बप्पा, एक जने आए रहा, बड़की अम्मा कहिया माता जी कह देना, वही से इतना रिसियान है। अच्छा, तो ई बात है, अब समझन। अरे जेका कहे के हुए, ते हमें दिन भर पप्पा जी कहाए, उन्हें का करे माता जी कहाए लाग। चलो अब बेचा जाए, नहीं तो घरे खाना ना मिले। ले लियो आम, ले लियो आम। कुछ और बेचत हो का बड़के बप्पा? अरे कल्लुआ, जे घर मा होए ते कैसे जान पाए कि काऊ बेचित है हम? ले लियो आम, पाक पाक, ले लियो आम। देखियो बड़के बप्पा, जोर से ना बोलो, ना तो केहू सुन ले तो आए के ले ले अमवा। तू कहलावा नहीं के तब कौन में बोली रे? यही मेर बोलो। आजा हसीना हो लैला हसीना, आम बेचे आइल बा दुई ठो कमीना। आजा हसीना हो लैला हसीना। कोई लहवा नहीं कहे, नहीं होबे कमीना, हम कमीनो अमीना नाय हन। अरे बड़के बप्पा, गनवा बैठत नहीं रहा, तो बैठावे के चक्कर में कहे पड़ा। अरे कोई लहवा, तो यक्के जन का कहे होते हो? अरे बड़के बप्पा, तो तुहिन का कही तो नीक लागत। हमें का करे कहबे, अपने आप का कहो, चाहे कमीना कहो, चाहे नालायक कहो, चाहे बदमाश कहो, मन कहे जौन कहो, अपने आप का कहो। अच्छा, रिसियाओ ना बड़के बप्पा, अब दूसरे मेर कही थे, ले लियो अम्मावा हो, ले लियो अम्मावा, छोड़ के कमावा, ले लियो अम्मावा। शाबाश कलुआ, शाबाश, अब नीक के बोले हो तू। ले लियो अम्मावा हो, ले लियो अम्मावा, डाढ़ वाला अम्मावा, बाग वाला अम्मावा। अरे बड़े जने, ई कैसे दिहो अमवा? 50 रुपया, 50। अरे बड़े जने, ई तो बहुत सस्ता बेचत हो अमवा। बजरिया महिया तो 150-200 रुपया किलो है। अरे हे बड़े जने, हे, दे दियो तो 4-5 किलो। अरे चमेलिया, किलो के हिसाब से हम सब नाई बेचित है, पीस के हिसाब से बेचित है। अरे बड़े जने, अबहीं अपने तो कहो है कि 50 रुपया किलो। अरे हम कब कहन रे कि 50 रुपया किलो? हम तो कहन कि 50 रुपया पीस। अरे भागो बड़े जने, इतना महंग, 50 रुपया का एक आम। अरे चमेलिया, और महंग लगावे के रहा। कलुआ बहुत मेहनत किहिस है, यह जाने रहो। जहाँ तू लात न धइ पौतू ना, हुआँ हुआँ से गवाह बीन के लइके आवा है। बड़ा गन्नहुरा रहा वह जगही। अरे भवानी परै, आग लागे, धुआं फूटे, एका हम फ्री में न लेबै और तू पैसा से कहत हो लिए कहिया। ऐसन जगही के के आम खाए दादा, हम तो ना खाबै, चाहे जौन होइ जाए। अरे कलुआ, तू आम बेचे लाग रे? अरे ये हमार लाल कलुआ, तू बहुत नीक के हो रे, दुई पैसा के धंधा करे लाग्यो। लेकिन हे कलुआ हे, बड़ा नीक आम है रे। अरे हे कलुआ हे, बड़ा बढ़िया आम है रे, दे दे तो 5 किलो हम्मा। तुहिन बेचत हो तब बाओ। अरे अम्मा, ई बिजनेस हुआ बिजनेस, और बिजनेस में यहाँ व्यवहार नाहीं होत। ये जाने रहो कि 50 रुपया का एक आम है। अब अम्मा पैसा लाए हो तो ले जाओ, और नहीं तो जाओ घर से धान गेहूं लेके आओ, तब दियब आम। तू दहिजरा पूत, धरे रहो अपन आम, सरलहा सरलहा आम लइके आए है, और ओका बतावत है कि 50 रुपया का एक आम। आयो भगवती राड़ू घरा जब, तो गरमे गरम परस के दिया तुका खायो। अरे अम्मा, आज हम बड़की अम्मा के घरे खाबे, वो हमें खवइहैं, उनका आम वाम बेचवाई थे। यही मरो भगवती राड़ू घामे घामे। हम तो कही थे कि तहार सबका एक्को ना बिकाए। हाँ, सही कहे चमेली जिज्जी, इनका सबका एक्को आम ना बिकाए, यही में बेचत है। हाँ, तो खड़ी होके देख लियो, अब ना बिकाए तब कहो। हाँ, हाँ, ठीक है, यही खड़ी होके देखित है, कतना आम तू बेचत हो। का रे कलुआ, सब केहू आवा रे, लेकिन पुरबहिया नाई देखाई परी। अच्छा, तो वही खातिर आए हो, तब हम सोचित है कि दुइ पैसा कमाए के कहाँ तोहरे अकिल बाढ़ गए। हाँ, अब जानेन कि वही खातिर गाँव गाँव घूमत हो तू। बड़की अम्मा तो तुम्हें पूरब टोला जाए नहीं देत रहीन, तो सोचे हुए कि गाँव गाँव बेचबे आम, तब तो मिलिहैं पुरबहा हम्मे, तब तो हुआँ तक जाए देहैं। अरे नाई रे कल्लुआ, यस बात नाई है। हम तो वैसे बेचे लागेन, मोटकी बेचत रही घामे घामे ना, तो हम सोचेन कि बेचारी परेशान होत ही, तो लाओ ओके कुछ मदद करवावा करी, कुछ और नाई करी, तो घरे बैठ के का करबे? अरे कल्लू, ई बहुत बढ़िया काम किया है। तहरे घूमे से तो अच्छा है ना कि दुइ पैसा कमाए लाग्यो। अरे फुलगेना, तू ई बताओ, तुम्हें कितना आम चाही? अरे नाई कल्लू, हम पैसवा नाई लाए हैं। अरे दादा, तुम्हें पैसा दिए के कहिस है, तू ले जाए तो कहा, हम तुम्हें पूरा ठेलवा लदाए दिया अपन। का रे कोइलहवा, जब हम आए रहन तब कहत रहे कि बिजनेस में व्यवहार नाई, और अब का भवा? हाँ, नहीं तो का कोइलहवा, जब झिनकी मांगत रही तब कहत रहे बिजनेस में यहाँ व्यवहार नाई, और अब का हुई गवा? अरे अम्मा, बड़के बप्पा, तू सब ना समझबो, कुछ कुछ होता है। ए कोइलहे, हे, ज्यादा डायलॉग ना मारो, आम बेचो आम, देखी त कतना बेच पावत हो। अरे ये अमवा कैसे दिहो? अरे तोहरे लिए केस दाम, लई जाओ जितना मन कहे तहार, उतना आम लई जाओ। ओहो बड़के बप्पा, अबे तो तू समझात रहे कि बिजनेस में कोनो व्यवहार नहीं, अब कैसे तोहरे चेहरा पर इतना हरियाली आई गए? इन्हें सबका देख लियो, हाय रे मोरी मैया रे मैया, हमें सबका तो ये सब 50 रुपया के आम देत है और इन्हें दोनों जन का फ्री में बांटत है। आवे दो बड़के जीजी कहिया, अब चुगली करी थे इनके सबका। हाँ? अरे हम आम ले आइबे नाई किहन ना, देखेन कि तू सब आए हो आम बेचे, तो चली आएन, बहुत दिन होइ गा रहा, देखे नाई था तुम्हें सबका आए, लेंगे आवते नाई। अरे बहुत नीक किहू पुरबहा, जान जाओ ना कि हमार मेहनत सार्थक होइ गवा, जौन तू चली आयु। यह जाने रहो पुरबहा कि सबेरे से तहार राह ताकत रहन, यह टोला वह टोला खाली हम ठेला ही घिर्रावत रहन, यह जाने रहो पुरबहा, यह घामे महिया झुराइत है हम। हाय रे मोरी मैया, घोर कलयुग है। तो बताओ फुलगेना कि तुम्हें कितना आम चाहिए? अरे नाई रे कल्लुआ, हम वैसे आए रहन, आम लिए नाई आन है। नीक भवा बड़की जिज्जी जौन तू आई गयू। का भवा रे झिनकी? अरे बड़की जिज्जी खड़ी रहो, अब देखियो कि कौन तमाशा होत है तोहरे बिजनेस का। अरे कल्लुआ, तुम्हें गावत सुने ना, तो हम तनका सा सुने चली आन गनवा तहार, बहुत नीक गावत रहो। अरे बड़की जिज्जी, बड़े जने आम नाई बेचते, देखो कौन तमाशा करत है। अरे कल्लू, तनका सा गाय के सुनावते कुछ। कुछ मत पूछो कि प्यार पे कितने पहरे होते हैं। इश्क में जाने क्या हो जाता है, ये रब ही जाने। तोड़ के सारे दीवारे मिल जाते हैं दीवाने। कि ले जा मुझे परदेसी, कि तेरी मेरी एक जिंदड़ी। अरे कलुआ, ले जा, जेके ठेला वाला हो, तेकरे घरे का आओ, आपन सबका काम खतम, अब ना बेचा जाए आम। अरे बड़के बप्पा, यही तो कहा थे कि दुइ कमीना इकट्ठा होइ गए। देखियो बड़की जिज्जी, देखियो। लइ जाओ भगवती गाड़ू, अब बताई थे हम, मिर्गाहू नहीं काए, इनका देखो, पुरबहा से मिले खातिर ये आम बेचत रहे, हम तो जानी कि हमार मदद करवावत हो। घामे घामे हम मरी थे, और तोरे आस्की के भूत सवार है, रुको दहिजरू पुतौ नहीं काए। चलो बड़की जिज्जी, चलो, सब जनी मिल के बड़े जन का कल्लू कहिया मारा जाए। इन्हें दोनों जन का नहीं बड़की जिज्जी, फुलगेना और इन्हों कहिया, पुरबहो कहिया खूब मारा जाए, आज झोटा नोच डारा जाए। यही दोनों जनी गाँव भर के लड़कन का मर्दन कहिया बिगाड़ दीहिन, जब देखो तब मुँह उठाए चली रहा थी। अरे भाग रे पुरबहिया, भाग कल्लुआ फुलगेना, भाग, नहीं तो मोटकी आज मार डारे, बौराई गए। अरे भाग ले बहिनी, आपन जीव छोड़ाए के, नहीं तो मोटकी हमें न छोड़े आज। अरे भागो फुलगेना, भागो। अरे कहाँ भागा जात तू सब है? ले लियो तब जाओ। ले जाओ दहिजरू पूत, आओ घरे तो आज तुम्हें हुमुक के मारी हम, तार हड्डी पसली सब टूट जाए। हाँ? Oh, no, no.